हियाँ निकल जा, जा हमरे आँख के सामने, ना बा हम लतियावे लागब। ए, जान ठीक बा, ऐसे न होए, प्रधान उरधान के लिए क्या, तब होए फैसला। तू चला। चाहे प्रधान के लेके आओ, चाहे गवर्नर के, तोहार माई क फैसला अटल है। बड़की पतोहू के चाहे कि बूढ़ा के जिम्मेदारी से मुक्त कइ देइ, लेकिन नाही, जौन करइ तौन बूढ़इ मरइ करइ, और केहू जनी अइही ना हाथ लगावे कि चली जौन है करवाई धरवाई लेई। एहू उमर में हमका आराम नाही लिखा बाटे हमरे नसीबे में। ऐसे पतोहू आग लागइ जाई। बतावला। हे अम्मा। का है? उ कहत रहे ना। कहतू ना का, हम कहाँ मना करत ही जी, कहा। गोरीपुर बजारे जवइया रहे। हाँ, तो जातू न का, अम्मा कहे बसे में बाटू का? ये कारज के बंद कर दे, तू बतिये सुन लेतू तो एकरे बाद पछोरू। हाँ, बतावा, आ तू सब तो करबू धरबू न कौनो कार धंधा। अम्मा करत यहाँ तो हूँ आए के रोक टोक लगाए बाटू। अरे अम्मा, मैं भैंसी कोट डाल के अउतई बाटी। अरे हम जानत नहीं कितना तू करता धरता बाटू, बतावा का बात है? कहत रहे अम्मा कोरीपुर बजारे जाबे, ननकवा के चड्ढी फाट गयो बाटे, पैसा दे देतू, चड्ढी ओकर खरीद लाइत। अरे तो अम्मा का कमाए के रखे हैं, कौनो भतार के कमाई पाई तोहे दे देई हम? तोहरे ननको के चाहे चड्ढी फाट होई, चाहे बनियानी फाट होई, हम ओकर जिम्मेदारी ना लेहे है, जानू। अरे, अबे बाबू वाली पेंशनिया पे आई है 15 तारीखिया के। हाँ, तो बाबू वाली पेंशनिया आई, तोहरे सबके ऊपर लुटाए फुकाई देई। आ, कुल तरे तरे सब जनी रखे हू, अपन काजू बादाम लई लई खात हू। बुढ़ाई दा हमरे लगे 100-50 रहा बहुत जरूरी होत है, जानू। अरे अम्मा, ढेर थोड़ी मांगत है, 200 दई दे। हमरे लगे कटी चमन्नी ना, ना जहर खाए के पैसा, कहाँ से तोहे दई दे पैसा हम, आ? सब जने के पैसा ही खाली चाहे, और कौनो काम धंधा नाई ना। बूढ़ा के 1 रुपया के जहरो लिया के ना खिया दे, तू बूढ़ा खाए ले मर जाबू। जानू, आ यहाँ पैसा मांगे। हे अम्मा, काहे बिगड़त हो? 200 रुपया दई दे अम्मा, ओकर एकदम चड्ढिया फाट गवा बाटइ, खरीदे के बाटइ। अम्मा सुनत हू, तू तो जैसे बहिर होइ गई बाटू है। हम इतना परेशान है, सुनत नाई है, 15,000 रुपया आई है बाबू वाला पेंशन, लेकिन इनसे 200 रुपया नाई निकलत है। वहाँ बिटिया फोन कइ दे, तो लपस से मनी ऑर्डर भेज देही है। हमेशा देख के हमका जरते रहत ही ने, जिंदा अपन ही लइके पड़ी रहा, जब मर जाऊ ना, कुल लादे जाऊ। एंकरे बेटवा के चड्ढिन फाट गई है, नैहरे से मंगाई ले पैसा। हे अम्मा। का दुलहिन? कुछ काम रहन है। बतावा का काम बा? अरे अम्मा, कोरीपुर बाजारे जात रहे, पैसा दे देतू ना, साड़ी लेइत। कै रुपया चाहे? अरे अम्मा, उहे 2000 दे दे। 2000? हाँ। अरे दुलहिन, इतना महंगी महंगी साड़ी जी पहिरा करा जानू, अपन थोड़ बहुत में काम चलाई लेवा करा। 2000 के पहिनबू तब वैसे लगबू, आ 200 के पहिनबू तब वैसे ही लगबू। आ का करे इतना महंगी साड़ी लेबू? आ पैसा कौड़ी बचावे चाही, बचावे सीखा। और रही बात पैसा के, हल्ला हल्ला देत ही, लाई जा, जौन मन कहे अपन लुहू, खाऊ पीऊ, ठीक है, और सौकेरे रच के चली आऊ। अम्मा, हम जानत रहे तू हमका पैसा दई देबू। और जानत हू दुलहिन? हाँ, अम्मा। अरे रच के खाए पिए जा, अपने शरीरियो पे ध्यान दा। ऐसा चिमिरखी अस बाटू, एक ही बड़की के देखत या, हाथी अस मोटान यहाँ खाई खाई। न जनी काऊ काऊ अरुआ भसुआ पावत है, खाए कचरी अस मोटान चली जात या। तू न जनी का तोरे होइ गया, सुसुक के पाथर होइ जात या। कहो अम्मा। का हुआ है? हम 200 रुपया मांगे, तू हमका नाई दहू, उनका 2000 रुपया तू दई दहू। हाँ, दई देहे त का भवा? का भवा, मरबू का अम्मा के? ला अम्मा, लई ला, ऐसे सब हम यहीं घर देख के जरत रहत। अरे नाही दुलहिन, जा तू लई ला, ओकरे पास साड़ी नाई ना पहिने के, जानू कि नाही? अच्छा, साड़ी झमकाए बाटे, लेकिन साड़ी ज्यादा जरूरी बा, लड़के के चड्ढी नाई जरूरी बाटे। 200 रुपये देत की तहार जवन है, आँख कान निकरी जात रही, 2000 थमाए दू कल्ले से। यही होत है ना छोटकी बड़की पतोहू में अंतर। तने कहा तू कि हम एक ही समान सबके मानी थे। देखू अम्मा, इनकर आँख कान निकरे लाग, 2000 रुपये का दे दू, देखत नाही उनका मरचा लागे लाग हो। आज जवन तोहका देतन होई अम्मा, हमहू के देत बाटिन, का लड़त यह? आपस में दोनों जनी काटी मारी जात यह। आ छोटकी के देखत हूँ केतना कार धंधा करत है, 5 बजे रात उठत है, एको मिनट के आराम नाय करत। तू तो जोन है एक एक टाठी लील लेबू, सुसुई हाथी की तरह पड़ी रहबू खटिया पे। एको कार कहब त मतुआई जा, तोहर देहिए करबे न करबू। हम कहत हई अम्मा, जब वो घरे में को करत हईन, बनावत खियोत, माजत धोवत हईन, त जवन चार ठे गोरुआ रखे है, उ के करत अगर हम नाई करत हई? हम गोबर काढ़ी, दुआर बटोरी, पानी डारी, कोड़ डारी, हमार कम भरा हाथ है। और ये बनाई खिया देत हईन, त ये ढेर काम करत हईन। तोहरे लड़किया कपड़ा ना जुहात है, त एक काम कर, अपने भाई बाप के बोलाई ले, अपन लड़किया तुहू चली जा नैहरे, वही रहू, खूब नीक नीक पहिनू। अच्छा। अरे बूढ़ा, जैसे चोकरत बाटू ने, वैसे बुढ़ाई दाई ने छोटकी न पूछे, बड़की न पूछे आए। बुढ़ाई बेला हमका ना छोटकी के जरूरत अहै, ना बड़की के जरूरत अहै। हम केहू घमंडे नाय कूदत अही। जय दिन जियत अही, तय दिन अपने जांगर पौरुख से रहब, खाब पियब, आ जहिया मर जाब, तो तहिया मर जाब। हमार बुढ़वा तोसी सबसे सेवा पानी नाय करवास। जय दिन जियन अपने जीव जंगरे से बनायन खायन, अपन निपुर गयन, जानू। अरे अम्मा, का झूठ बोलत हऊ? 1.5 महीना बाबू खटिया परा रहन, अकेला ही सेवा पानी करत करत ना निपुर गए हम, हमरे छुछुनी आवे लागई। ऐसे धोई देई ना तो हमार खाए के मन न कहई, लेकिन कही जाए दे बुढ़ऊ है ना, सेवा सत्कार कई देई, तब तो ये टिकुलाइन ना रही ना, बिया उहै परा रहे, औते घरे ससुर के खाई लई गईन। उनका बहुत छोहात हऊ ना, हम तो गन्हात ही। अरे माना उन्हिन के, माना उन्हिन के दा भैया, हमका तो जिन दा, हमरे नून रोटी जुहात, हम नून रोटी खाई लेबै, तोसे अब मांगे ना आउबै, जानू हम उबियाई गए है तोसे खुदै। दीदी, इतना देख के सोलगा जिन कर, ठीक बाटे, एक दिन सोलगा सोलगा मर जाबू, बताई देत ही, समझू। अम्मा का 2000 रुपये देते, पूरा घर मूड़े पे उठाए ले है। हाँ, तू तो जैसे अमर के घड़िया पी के आई हऊ ना, तू तो ना मरबू, हम निपुरी जाबे। अरे रच के कमाई बोला, कमाई बोला, देश के माई, दुनिया देश में जनवाऊ जरूरी बाटे कि फलानवा खिया झगड़ा होत गया है, केहू के बनियानी चाहे तो केहू के साड़ी चाहे, मरबू एकदम अंदोर मचाई देबू। जैसन कुलच्छनी पतोह बाटू तू ना, ऐसन कहूँ गाँव में न होई पतोह। हाँ, हमहिन तो बाटी, जब सुतरी है ना, बनवत खियावत जिनगी सिराई गए, आज उतरी ना तो बहुत मोहाता हूँ, बहुत छोहाता हूँ। आए, कौनो नाचे गाए ना बनवत खियावत हूँ जानू, हेतना हेतना राशन लेता हूँ, और चार ठी तोहार लड़कियन खात पियत हैं। कैसे तू ओका कह दू कि ढेर काम करत, हम नाई काम करती? उ करत है त कहत है, और जौन तू कहत बाटू ना कि उतरतई जौन है बुढ़वा खाई लई जाऊ, बुढ़वा तू खाई लई जाऊ। एक गिलास बुढ़वा हमार पानी मांगई, ऐसे मुँह बिचका के निकर जात रहू। अरे हमरा बुढ़वा घटका लगा, कहे दुलहिन एक चम्मच पानी मुँह में डाल दा, उठाऊ बोरिया बिस्तर नैहरा भाग गऊ भाई बाप खिया, आइ के ओका दोषी ठहरावत यहाँ तू। अरे तोहार इहे सहुरवा ना, तोहरे बुढ़वा खाई लई गया, अपने तो खाली टहरत रहू, तब गाँव गाँव पंचौरा करत रहू, पतोह पाई गया तो ऐसे लागत है इंद के परी पाई गया। हम कहत हई हमसे लड़ाई झगड़ा जी करा, चार ठी मेहरारू आई आई देखत यहाँ, आज तक केहू पता नाई चला फलाने किए कबो झगड़ा लड़ाई भवा कि नाही, लेकिन तू ना, तू मरबू एकदम गाँव गन्हवाए के रहबू। अरे गाँव वाले के देखई द्या कि बूढ़ा देखे में केतना सीधी हईन, अंदर से केतना बिसैली हईन, कैसे दुई आँख करत हईन, छोटकी पतोहू के मानत हईन, बड़की के दुरदुरावत हईन। अरे काव गाँव वाले देखत हैं, देखी ही त हइये, तोहार चालै सहूर ओइसे बाटे, त का होए, उठ के चली जाना है, चपलियाई देब तोहका हम। हाँ, बूढ़ा बुढ़ाई जाए, पहिले तू आपन चाल सहूर देखा, हमार जिन देखा, बुढ़ाई गयो लेकिन सहूर नाय होत बाटे कि कैसे चार परिवार के रख जात है। मारब ना तोहार मुँह टूट जाए, लोला जोन लेहे आहू। हमरे जियत में मलकिन ना बन पाउबू तू, जानू। हे दुलहिन, जा तू आराम से अपन जौन तोहका लुगा साड़ी खरीदे खोई, खरीद के लइके चली आऊ सौकेरे, और चाट चाउमीन रच के खाए पिए जाओ करा जानू। देखा अम्मा, हाथे में खिचड़ी नाई ना, कहत हन झनकाए, और झनकाए, बताओ का झनकाए यही? हाय दो का, तोहार जौन है बड़वार जेठान हईन, आ जानू, जे जौन कहे तौन कहै देवा करा, आ तोहै जौन कार धंधा करे के रहो करे, ओका आपन कई नावा करा। ठीक बाटे ओकरे अम्मा। बाद में, कुकुर के तो आदतई होते भूई भूई करे के, लेकिन हाथी आपन चाल नाय बदलत, सीधा निकर जात है। ठीक बाटे अम्मा, हम तोहको बरे ना चाट चाउमीन लेके आउब। नाही दुलहिन, अब चाट चाउमीन हमें नाय नीक लागत, हम कभो चटर पटर चीज खाए ना यही, हमका बस उहे घरे के चीज नीक लागत है जानू। अरे वो मोटकी कमो खियाए होए, हम तो घरे कुल चीज बनाए लेई थी। हाँ दुलहिन, तू त करतबी गुनी हइये यहू, तबे तोहका देख के उजरत यहै, उ त खाली एक एक टाठी लीले में तेज यहै बस। अरे अम्मा, जौन हमरे तोहरे अंदर इतना प्यार बाटे ना, उहे देख के जरत है, उ सोचत है कुकुरिया ना कि हम तू झगड़ा कर रही हमेशा। ए जाए द दुलहिन, छोड़ा, जरत यहै त जरै ना, आ कहाँ उनका एको रुपया हम खर्चा पानी देत ही, ललात यहै, कुछ पावत यहै, लेकिन तोहका देखा हमेशा सजाए बजाए रही थी। आ जा दुलहिन, तू चली जा बजारे, जानू पैदर जी जाऊ, उहै गाड़ी ओड़ी कौनो कैलहू जौन तीन चक्कवा आवत है। चला ठीक बाटे अम्मा, हम जाते हैं। ठीक है, जा। मारी नेन्हन लड़ाई झगड़ा कई के हमार मूड पिरवाई दिहिन। हे दुलहिन, हे दुलहिनिया हे। हाँ अम्मा, का भा? हे दुलहिन, आ तोहार ससुर त मरिन गएन, हमरो जिंदगी क कौनो भरोसा नाई, न कहिया हम मर जाई जानू। हम सोचत हई अपने जियतबे आपन जमीन जायदाद कुल तोहरे नाव कइ देई, नाहीं तो हमरे मरे के बाद में जौन मोटकी भैंसिया बाटे, इही रार मचाए, झगड़ा लड़ाई करे, तोहे कुछ मिले जुले ना। नाही अम्मा, उनकर हिस्सा उनकरे नामे कइ दे, हमार हिस्सा हमरे नामे कइ दे, ठीक बाटे, हम केहू के हिस्सा लेके ना रहबै। अरे कौन हिस्सा, कौन कूरा, आ काउ करत यहाँ? तू चला सीधे से, हम तोहरे नामे कइ दे जमीन जायदाद, नहीं काल के झगड़ा लड़ाई करही, तू पड़ जाबू सीधी साधी, और कुछ होई ना पाए। राहे द अम्मा। अरे आवा। ए वकील साहब। का काकी? कहत ही, हम आपन कुल जमीन जायदाद अपने पतोहिया के नाव करे चाहत ही, होई जाए? अरे तो का यहाँ खेतवा में होए? तब कहाँ होई? चले के परे ऑफिस पे, घरे ऑफिस बनाए है ना, चला उहाँ अपन लिखा पढ़ी हो जाए, फिर अपन ओकर तहसील में जमा कर देब। ठीक बाटई। हमरे ही छोटकी पतोहुआ के नाम पूरा जमीन जायदाद करे के है टोटल, जाना। अरे हो जाए तो 2 मिनट काम है। कुछ खर्चा बर्चा तो ना लागे? कुछ खर्चा बर्चा ना लागे, वही तहसीलदार के लिखवाई दे के परे बस। अच्छा। चला ठीक है बेटवा, कराई दे। बैठा काकी, बैठा। अरे राम हो। बतावा। हाँ बेटवा, कहत ही, हमरे पतोहिया के नउआ लिखला। और जौन है एकर एजवा अजवा कितना है कुल लिखला। ओकरे बाद एकरे नामे कुल जमीन जायदाद कइ दे। कहत ही, अधवा हिस्सा करबू ना एकरे नाम ने, तोर दुई पतोह है ने। अरे का करे, आधा करब। आ कब से तोका समझावत ही, पूरी जमीन जायदाद हमरे छोटकी पतोहू के नावे कइ द्या। पूरा जमीन जायदाद अपने छोटकी पतोहू के नाम करबू? हाँ बेटवा, अब पतोहिए के नाम करब, नहीं का तोहरे नाव कइ देई? रच के 1 मिनट रुका, जानता हूँ, 1 मिनट रुका, हम घर में से कुछ कागज लेके आवत है यहाँ। ठीक बा बेटवा, जा लइके आवा। हाँ, लेके आवत है। हाँ, बैठ जे दुल्हनिया, तब तक बैठ जे। नाही अम्मा, हम खड़ी रहब। ठीक बा, खड़ी रहो। हेलो, तोहरे अम्मा ने तोहरे छोटकी देवरानी के लियाए के ना, आई हमरे हियाँ, पूरा जमीन जायदाद ना ओकरे नाम करे चाहत हईन। अगर तू आपन हिस्सा पूरा बचावे चाहत हो ना, जल्दी से हमरे हियाँ भाग के चली आवा। और तोका इतना बढ़िया जानकारी दे है ना, 5000 रुपये कम से कम लेब, ठीक है? हाँ, ले जल्दी आवा हमरे घरे, ठीक है? अरे कहाँ रह गया वो वकील? आइए। अच्छा। एक दाएं फिर से अच्छे सोच ले, ठीक बा? पूरा अपन जमीन जायदाद अपने पतोहू के नाम करबू? हाँ, हम कुल जमीन जायदाद अपने पतोहुए के नाम करब, का तोहरे नाव कइ दी हम? खाली जमीन करबू, घर दुआर, खेत बारी सब? जमीन, घर दुआर, खेत बारी सब कुछ करब अपने पतोहू के नावे। ला ठीक बा, अपन नाम लिखे पर, अपन अपने बूढ़ा के नाम लिखे जल्दी से, ठीक बा? हाँ, ठीक बा, ठीक ला। बड़ी जल्दी लिख दू, कौनो स्कूल में पढ़ाई किहे हो? कहो हे वकील साहब। हाँ। ए का करे तोहरे लगे आई हईन? ए आई हईन जानता हूँ? हाँ। अपने छोटकी पतोहू के नाम पूरा अपन संपत्ति करे। अरे मोरे माई रे, कहो अम्मा। अरे नाही दुल्हनिया, ए वकीलियो पूरा पागल हन। जानता हूँ, हाँ। जौन हमार सहेली सुरेखा रहिन ही, हाँ, हाँ। उनकर मनसेधू केहू और के पटाई लेहे हैं। कहिन बहिनी वकील से बात कर तू, उन्हन दुनों के बियाह करवाई दे। उहे वकील के लगे आई ही हम, जानू। वकील? देखा, हम लड़ाई झगड़ा ना करवाब, ठीक है? हाँ। हाँ, दू जने में। ये बूढ़ा जौन है ना, हाँ। अपने छोटकी पतोह के नाम पूरा अपन करवाइए जमीन, घर दुआर, खेत बारी कुल, ये पूरा लिखा हुआ देख ले। अरे मोरे अम्मा, हम ऐसन जाने ना रे, तू ऐसन कह देबू। बतावा, तोहरे अंदर इतना पाप भरा बाटे, हमका जवन है तू खेते बारी घरे दुआरे से एकदम जवन है निकार देत बाटू, कुल जितना धन में कुल छोटकी के दे देता है। अरे हम कहाँ रहबे, कौने जगह जाबे, हम ऐसे ना होए देबे। हम अपने देह में आग लगा लिया, पुलिस बुलाओ, थाना करबे, हम कुल करबे, लेकिन ई हम ना होए देबे अम्मा। बतावा, हम का करी, करी कि ना करी, का बतावा? अरे, छछन्नी मेहरारुआ, नौटंकीबाज मेहरारुआ, आई देखत ना यहाँ, हियाँ आए के नौटंकी फैलाए बाटिन, आ जमीन जायदाद तू कुल करा हमरे छोटकी पतोहू के नावे। देखा काकी, हम झगड़ा वाला काम ना करे, ठीक बा? तू सब जा अपने घरे, हम हाथ जोड़ता ही। हे ला तू 2000 रुपये पकड़ा, कुल जमीन हमका एको रुपया ना चाही भैया, हम झगड़ा लड़ाई वाला काम ना करे, हम पाप ना लेब। आ तोहई के बताए से जौन हियाँ मुँह उठा के बछिया चली आऊ हो। अरे हम देखत ही कि सास पतोह कहाँ जाता हूँ, हम निगाह न डारी हो। अरे अम्मा, ई सूंघत रहत है, कहाँ जाता हूँ, कहाँ हाँ, ना। सूंघत है ये डाइनियो, तू तो बोलो जे। मोटका ज्यादा बोल जी ना, फाड़ देबे, ठीक बाटे। हे डाइनियो, तू तो बोलबे जिन करो, तोहई ने बूढ़क बिगाड़े ना हू है। काऊ हम बूढ़क बिगाड़े? बिगाड़े ही रे, बताओ का बिगाड़े ही? अरे जब से आई बाटू ना, पता ना का खिया के पलझाए हो बुढ़िया के। बुढ़िया तहरे माला जंतर जपत बाटे एकदम से। जब से तू उतरी अहू ना दुलहिन, तब से मारे अहू सबके जिंदगी नाश कई देहे बाटू। काऊ माला जपत बिया, कौन ओका हम सोना चानी हीरा मोती गढ़ देहे अही कि उ हमरा ही माला जपत है? अरच के कम बोला जानू। अरे बूढ़ा गढ़हिन ते आई बाटू, बतावा हमका एक्कउ आखर नाई बताए, छोटकी पतोहू के लिया के चली आई, पूरा जमीन इनकरे नाम करे बदे। अरे कैसे तोहार छाती माने से बूढ़ा कि एक पतोहू के जवन है रच्चन दे, एक पतोहू के पूरा सरबस दे दे। हम ई कुल होई न देबै, चला घरे उठा, उठा चला। हम ना जाबै। काहे के ना जाबू? हम जमीन जायदाद आई है ना, ओकरे त कई के जाब। हम देखी कैसे करत हू ओकरे नामे, ना हम करब ना करई देब। चला उठा जल्दी से। देख ला मोटकी के, देख ला कैसे हा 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 करत बाटे। हाँ डंगरी, तहू मोटाई जे, तोर का छाती फाटत है? ओका तो मारिन डारा बाज। अरे छोड़ दे हमका। अरे का तोहका मारी ना डावत बाटी बूढ़ा, वहाँ त ना पहुँची होती ना, गोंज गांज के धई दे हो तू हमका घरे से ना बेघर कई दे हो तू, बेघर। हाँ, त हम तोर कमाई करत ही एकरे नावे, कि तोरे भतार के कमाई करत ही एकरे नावे, कि तोहरे भाई बाप के कमाई करत ही एकरे नावे, अपने मनसेधुक जमीन जायदाद एकरे नावे करत ही। तोहार का करे छाती फाटत या? बूढ़ा चाही तोहे घर में रहाई देही, बूढ़ा ना चाही तोहे घर में ना रहाई देही, बूढ़ा चाही तोका जमीन जायदाद देही और ना चाही तो ना देही। अच्छा, बूढ़ा अपने नैहरे से लई आई रही ना, तोहार भाई बाप तोहरे नामे लिख के गए रहे ना, तू जेका मन के ओका लुटाई दू। नाही, तू अपने नैहरे से लइके आ रही, जौन तार छाती फाटत है। हम कहत हई, जब इतना ही हम खराब रहे, त का करे पैदा करू? एक बेटवा पैदा करे हो तू ना। अरे, जब तू जानिन गई हो कि हम खराब बाटी, त अपन बोरिया बिस्तर बान्हा, चली जा अपने नैहरे। अरे, हम छोटकी पतोह साथे रह ले। ऐसे कैसे चली जाई? बियह के आई है, उधर भाग के ना आई है, जौन चली जाई बोरिया बिस्तर हाँ, लेके। तो जब बिह के आई बाटू, अब बूढ़ा तोहका जितना हिस्सा पूरा देही, जितना में तोहका रखिही, उतने में तू रहबू, संतुष्ट करबू। उतना ही ना लेबै, बराबर ले, बराबर, एक्कौ इंची यहर वहर ना जाए देबै। ले आवा, लाई लिया, नाही लाई लिया। मनाओ, हे भगवान, हे सूर्य नारायण भगवान, कहाँ बाटा? ऐसन सास ना सातों दुश्मनों की जीत। कौन नचनियन की नहीं ऐसा नाचत हो, कौन? अरे आदत यह है ना, ऑर्केस्ट्रा एकर बाप खोले रहन, उही में नाचत रही त आदत न होए। ना दोगलाई करत बाटू, वैसे सबके जानत हऊ बूढ़ा। हमरे बाप के ऊपर चढ़बू, छोटिया उचार के वही लतियावै लागब हम। अबे करिया कम टेढ़ भवा बाटे का? रहे दा मोटकी से लड़ाई टेढ़ भवा बाटे। छनछनाबू, ऐसे छनछनाबू, बूढ़ा कटी चमन्नी तोहरे नावे न करही। चला दुलहिन, तोहरे नाप तो करवा के रहब चाहे जैसे। बैठा, बैठा, एक्कौ मिनट के बैठतू नाही, दिन भर कार धंधा करत रहत हूँ। आ दुलहिन एतना जौन है, दुबराई के पातर होइ गई, वहू झुरान लकड़ी। आए रच के खाए पिए पे ध्यान दा, मोटकी के देखत हू, आ कैसन कछरिया से मोटान बाटै, जौन पाए अर्रा दर्रा कुल दरे पड़ी रहत है, लेकिन तोहका, तोहका तो जौन है, कहबै जिन करा खाए पिए बरे। अरे अम्मा, तोहका का बताई, बनवत रही तब आई खाई लागत है, हुरई लागत है। अरे चार पाँच रोटी एक टाइम खात है और हम एक रोटी खाई थी। हे दुलहिन, हमार बात ध्यान से सुना, तोहका आज के बाद 4 बजे रात हम एक लोटा कच्चा दूध देबै, ओका पी लूहू, मोटकी के ना पता चलै पावै जानू, ताकि तू अगर कच्चा दूध पीबू, तोहरे देहिया मजबूत होए, मोटाऊ जाबू जल्दी से। अम्मा, तू हमार कितना ख्याल रखत हू। आ कुठुली में दूध रखे अही, आ जाई के एक लोटा गरमई गरम पी ला, अबई गरमई बाटै जानू, आ रच के पीबू खाबू तबई देह जांगर तोहार बना रहे। हे अम्मा, हे। का हुआ है? रच के चूरा खाए के मन करत रहा, उहे दूधवा रच के दई देतू अम्मा, चूरा खवैया रहे। दूधवा दई देतू। ए जा गड़ही के पानी लेके सान के खाए ला चूरा, आ जब देखा तब बुकुर बुकुर मुँह चलत रहत है बोकरी के ना। एक्कौ मिनट के अगर मोटकी के मुँह शांत रहे त बतावा, दिन भर एकरे पेट में भरसाई बरी रहत है। अरे दिन भर डोल डोल काम करत रही त भूख न लागे? करत हो केतना काव करत हुआ, जाए के हरियर सरियर नाव चर के लेके आई, गोय गोरू भूखान आए, खाए बरे मरत आए, नाही बस अपना ही पेट देखत रही, अपना ही। हरियर हम करी, कोयर हम डारी, पानी हम डारी, खाए बदे दूध मांगी त दुनिया भरे के हमका बात सुनाई, लगाई के धई दे त मलिकाना अपना देखाइए, माठा मार के घिउ जवन आए भीतर धई देइए। जा तू न दूधवा पी लिया, अपने हिसवा का बैठी अहू, हमार मुँह निहारत या, तुहू कम नाई अहू माई, तोहका जब कहब दना दन खाए पिए जा, एकरी तरह तबई हाथिये से होबू। सबेरे बासी मुँहे 2 चम्मच घी पी लेवा करा, तनी देहियन तोहरे ताकत आ जाए, लेकिन तू वैसे खुदे ही हो नालायक। हे अम्मा, एक बात कही। कहतू ना, कब्बे से कहत ये, हाँ। हम दूध मांगत है, कहत हूँ नाई बाटे, गड़ही के पानी पी ला। और उनका बदे दूध चोरा के रखे हऊ। अम्मा, तू उनका ज्यादा मोहात हू ना, तो एक काम करा, आज से ना बुकवा पीस ले, इनका दुनो टाइम मीजा करा, जल्दी मोटाए बाढ़ देखो, मरचा लाग इनकरे अम्मा, ही खातिर हम कुछ खाइत पीत ना, ही खातिर। अरे कवन भरोसा, भीतरे खाए के मसक देत हो। अरे हाँ, मोटका बनवत है तब या खुरई लागत हो, लीले लागत हो। हाँ, तो कहा बाटे ना, जो भीतरे खात है ना, वैसे संठान अरे हाँ, भीतरे इतना इतना खात हो तब ना। अगर उ भीतरे खात होत, त काउ करे तू कचौड़ी अस फूली चली आवत या, उहे ना फूला। हमका जवन परोस दे देथिन, उहे खाइ लेत, हमरे अंदर छल कपट ना नहीं ना ते भगवान। अरे तू बहुत माई आहू, अंदर अंदर केतना छल कपट तोरे भरा है ना, सब जानत ही हम। हाँ, हाँ। खाली देखावा करा तू, मनइन के आगे नीक बनी रहा तू बढ़िया, ताकि मनई कहा कि हाँ, बहुत बढ़िया है एकर बतहिया। हाँ, अंदर अंदर केतना मलाई काटत यह कुल पता बा। ठीक है अम्मा, हम आवत है। पहले अम्मा जानत हू, जैसे तू हमरे सथवा करत बाटू ना, वैसे पूरे गउँवा जानत बाटे, ठीक बा? काहे कहवावे के जरूरत नाय बाटे, तू जैसे करत बाटू ना, निक नाय करत हू है। अरे ल्या, जा तू माई, हम कहिए बोली बोले बैठी हैं, बोली ही बोली ही, हमार मन चाही जेकरे नामे कह देब, हमार मन कुल बेच ना, का करत जाबू? आज काम कइके एकदम थक गए बाटी। एक काम करा, फटाक से एक लोटा पानी लेके आओ तो। जा लेके आवा। कैस तू मुँह फुलाए के बैठी बाटू, हैं? अरे कुछ बोलबू तब हम जानब। हमार नहीं है घरे में कोनो इज्जत ना है, एक पैसा की इज्जत ना है। वो तोहार माई हमका इतना सतावत आई ना कि हम परेशान हो गए। उनकर सास सुनत, सास सुनत बहुत हो गया बा। अरे अब हमार माई तुहैं काउ कह दी ना, इतना दिन से बाटू हमार माई तुहैं कुछ नाहीं कहीन। हाँ, तू तो चला जाता कामे पे फरसा कुदाल लइके, अपने माई के नाय देखता हमरे संगे रोज रोज काउ करत हिन। हम नाय बताई तेकर मतलब नाय आए कि नाय कुछ करतीन। आज तो हद पार कई दीन है। का भा? का भा? हाँ। अरे छोटकी के लियाई के गई रही ना, पूरे जर जमीन, घर दुआर, खेत बारी ओकरे नामे करे। अगर समय से हम ना पहुँची होती ना, तो आज हमार तोहार पत्ता साफ रहा, घरे दुआरे से एकदम बेघर हो जाइत। तोहार माई ऐसन बाटी ने, तू अपने माई बहुत पूजा करत ना, बहुत बखानत ना। का बात करत बाटू? तू सही कहत बाटू? हाँ, हम सही कहत बाटी। तोरे माई से अगर कुछ मांगब ना, तो पहिले गरियइया, सरपी, नैयर, सासुर, भाई, बाप, कुल गरियाई रही, एक्कौ न छोड़ी ही। अब पहिले बतावा, हम माई के काव काव सोचत रहे, माई हम्मे आपन कुछ ना समझिन, छोटका के लियाई चली गइन, पूरा जर जमीन ओकरे नाम कराई। हाँ, हमका कहीं तू कवन काम करत हू, कुल काम त ये छोटकिन करत है। आए पूछो, वो बनवत खियावत है ना, हम गोरुआरी करत है, दुआर मोहार करत है, अब का हमार जीव लइहे? एक काम करा, तू अब्बे चला, अब्बे हम माई से पूछत बाटी। ए, चला मेरे साथे। का उनकरे लगे जाई, फिर उनकर गारी सुनाई बदे हम एकदम उबियाई गया है। नाही, आज एकदम फैसला हो जाए, दुनू जने अलग रही, हम अलग रहा, छोटका अलग रही, हमार साथे समय अलग करे, बस। जब ई बात बाटे, तू चला मेरे साथे। चला। अब आ। ए भगवान, रच के घाम करे रहेन त कजनी का लुप से बत्ती बुताई लेहेन। एतना जाड़ा आता है, काउ बताई। ए माई हे। काउ है रे दहिजरक नाती, कहाँ रहे? फर पर औना मरत रहे, तो का भगवती माई खाए फर पर जे। अरे कामे पर से लौटे बाटी, पानी नाई दे के गारी पहिले सुनावे लागू। अरे माई तोहार यहाँ ने पानी देही बड़की माई जो नहीं। देखा सुना कैसे बोलत हईन तोहार माई, तू चुप रहा। नहीं हम तोहार माई है कि ये तोहार माई यही नहीं? एक काम कर, तू पहले पटकी पटका के ले, हम जिन बोले दे। बेटवा हमरे आँख के सामने से एका हटाई दा भाई बाप गाड़ी के, नाही त जान ला बेटवा हम चप्पल चप्पल एका मारब। माई हमार मेहरारू ना हटे, आज होए फैसला। तै जानत बाटी नहीं, तै का करे छोटकी के लिया गिरी, जमीन पूरा ओकरे नाम कराई, ए का करी गई रही? काहे कि खर्चा बर्चा तू 1 रुपया देत ना, यह कमाई धमाई के, सारी कमाई धाई लेता हा, तू अपने ससुरारी भेजता हा, अपने मेहरी के देता हा, त माई जेका मन चाहे ओका दई दे। बस कर माई, बस कर, हम तोहई इतना ना जानत रहे जितना तई बाटी। तोर पूरा दवाई के खर्चा, खान पियन, पूरा हम देखत बाटी, छोटका थोड़ी देखत बाटी। अरे कम झूठ बोला, जब माई के अचरे से खुलबा तब त बड़की माई के बारे कुछ करबा। का बड़की माई बीत करब? माई देख, आज होए फैसला, हम ऐसे के अलगाई बस, जब तक हम ऐसे के ना देखे चाहत बाटी। का उ अलगाई देई? जौन अपने नैहर से दुई चार बर्तन पाए हो, जौन दुई चार ठी गहना गुरिया पाए हो, कुल लई के निकर जा, अपन जहाँ घर बनवाया, उहीं रहा। जवन जमिनिया बरिया बाटे। जमिनिया बरिया तोहका ना देही। तब के का देबू? एक नवा उचार के ना देब, उही बस अपने बेटवा मकोधरा के देब बस। उहे मखोदरा, उहे मखोदरा। अरे माई, तोर पूरा देखभाल हम करत बाटी, हियाँ के बाटी हम, हाँ? माल भियन तई मर जाबी, के फूके? तोर बड़का बेटवा, बड़का। हमका जरूरत नाई न कि तू हमका जो नाई आग जिंदगी देबा हमार तिथि बास करबा, मरे के बाद त जैसी बोलचाल नाहीं रहत, ओ आइ जाथिन लहासे में रोवे बरे। गाँव देश के मनई यही में फूक तापि देही, तोहार जरूरत नाहीं ना। हमरे मकोधरा सुने, आए हमार तेरही काम कइ दे। एक महतारी अपने बेटवा के प्रति कितना प्रेम करत है, लेकिन तैं माई हमें देख के जरत बाटी, जरत बाटी। हाँ, तो वैसे बेटवा होए के चाही। ई कि नाई बेटवा 3 मिनाई कमाई ले जाए, अपने बड़की माई के झोला में भरे, बड़की माई भेज दे अपने नैहरे भाई बाप के अचरे में। अम्मा, दिहाड़ी करत हन, 300 रुपया पावत हन, घरे के पूरा खर्चा चलावत हन, कितना पैसा तोहका दई दे? काव चलावत हन घरे खर्चा? 15,000 पेंशन तो पलसिनी से। दिहु हा। अब पलसिनी से पूरा घरे खर्चा चलत है, साग या सब्जी या कुछ ना कुछ तोहका त घटई रहत है। हे माई, हे इतना झूठ जिन बोल, 2 महीने से पेंशन ना निकारे बाटी तैं। काव करे निकारी, काव करे निकारी रे? ना निकारब, हियाँ निकल जा, जा हमरे आँख के सामने ना बा, हम लतियावे लागब। ठीक बा, ऐसे न होए, प्रधान उरधान के लिए क्या, तब होए फैसला। चाहे प्रधान के लेके आओ, चाहे गवर्नर के, तोहार माई के फैसला अटल है। ठीक बा माई, हम लियाइ के आओ, जब तक फैसला न हो जाए। जा लियाइ के आवा, माई खसकई वाली नहीं है। तोहरे ऊपर से भरोसा उठ गया है, जाबी ले आई छोटकी के गोच देबी पूरा। गोच देबई करब, ऐसे मेहरारू मनसेधू 3 मिना छटपटी बाढ़ है, लेकिन माई दे ना उचार के। गोच देबू ना, ऐसे कटाई से दबाई देबे, मर जाबू। आए ले, यही बरे पैदा भवा हा, तोहका माई है त रात रात भर घरे में जब सोवत है सिखावत हिन, माई के अपने मारा गरियावा काटा, यह सिखावत हिन। हमार मनसेधू आज जिंदा होती दिन देखे के परत, 1 रुपया उचार के न देब, चाहे जौन कइ लेत जाबा। जा, जा।